का बताई? बल्कि चूड़ी टमटम हमरे एक ठे देवरानी आई बाटे है, हाँ, बम्बई से आई बाटे है, बन्ने ठाठ लगाए बाटे बहिनी, हम का बताउबइ करी, हाँ, बन्ने ठाठ लगाए के बैठे, अब हम अकेले चूल्हा बर्तन करत हमार जिंदगी आते आई गई बाटे है। और रांडव जवन आई, आई ही, एक ठे सोफा लगाई ले, सोफा लगाई बैठी ही। पूछे, देहात में आई बारू का देहात ईमान से तू हेरे लागू? हाँ? का हो? ऐसे बैठी रहबो तो कैसे काम और होए? त का करी? का करबू? बम्बई से आई बाटू तो का करे देहाती में से तू बियाह करे लागू है? तू हमार मान, जहाँ हमार माई बाप करिहैं, वहाँ ना आए, तोहरे यहाँ आए। तो हमरे हियाँ आई बाटू तो तोहरे में आए। अरे तो हमरे हियाँ ना आई बाटू बहिनी मोरी ते कमवा के करे? तोहरे में ना आए तो तू अपन काम करा। अरे हम काम करब तो हिस्सा तो आधा बंटवा में देबे, पहले चोख रहबू। बंटवाइब ना। हाँ, तो चला, बंटवाइब ना। चला, हाँ, फरसा कुदार करा, और हाँ, खुरपी ले, झाड़ू ले, घास छोला। काहे छोले घास? हाँ। तोहार घास छोले आई? बम्बई में रहू है, जवन है, एसी का हवा ले बाटू, एसी का हवा। तहूँ लैला एसी का हवा। हाँ। तहूँ लैला चला। हमार मनसेधू अब्बे आए, हम अब्बे बताओ तो का हम। हमरो मनसेधू आए, हम अब्बे बताओ। तो का हम अलगवा तबे छोड़ब रंडो। हमहू अलग हो जब तोहसे, तू रंडो। तो का तार खानदान रंडो। अरे तू रंडी हो। तै, तै। तै रंडी। तै। भतार काटो। आई यहीं है। बढ़िया आइन। बम्बई चली आई बाटे। बढ़िया आइन जले वाली। हाँ, रुका, हमरे मनसेधू का आवत, हम आज अलगाई, तबे हमारो छोड़ा। मनसेधू का आवत, हम आज अलगाई जब तोहसे, तोहार रोज रोज के किचाहिन नाहीं झेले। चलो ठीक बाटे है, बनबे करे। रोज। का बताई, इनकर रंडो को हम जैसन के तैसन कह देबे हम। तू रंडो। तू रंडो वही है। तू रंडो। हमार फरसा कुदार करत हम उबियाई गई बाटी है। तोहार फरसा हमार मनसेधू हर जोतत एकदम उबियाई गई बाटी है। ए आई बाटन बम्बई ठाठ लगावे। चुप रह, ना करब एको काम हम तोहार। अरे हाँ ना करबू। ना करब। हाँ, तू अपने मनसेधू बुलाई ले। बुलाई लेत है। हाँ, बुलाई ले। हाँ, बुलाई ले। बुलाई ले। कहाँ बाटे नी, झगड़ा करत हइन हमसे। अच्छा रुका, हम आज आवत, आज फैसला कर दी। आज फैसला हो ही जाए। टेंशन ना ला, हम आवत। होबे करे फैसला, रोज रोज के इनकर किचाहिन ना झेल पाई। आओ। आज तो तुम्हें अघवाई देंगे। अघवाई देही, अघवाई देही, जो मना है। इनका नब्बे के गाड़ू के हम जैसन तैसन कह दे, हमार मनसेधू। का भइल हो, रोज रोज तू झगड़ा ठल्ले बाटू, रोज रोज झगड़ा करत हो? का, हे नब्बे के गाड़ू आ। का चाहत हो? तू अपने मर्द के बोलाए ला। हम आज फैसले कर डारब। एका तू बम्बई से लियाई बाटे तो कि ऐसे ठाठ लगा के सोए? हाँ, सोई। अरे हाँ, सोए। सोई काहे ना सोई? हम अपने मनसेधू बोलाए ले भाई। तो बुलावा तू। हे मोबाइल लियावा। हे मदन, मदन, हमार भैया, हमार मोबाइल लियावा। काहे बुलावा जो नहु के? हाँ, रुका, हम फोन लगावत कमाए, हई। कमाए पैसा तो वालन के दे, यहाँ से साइकिल दे दे तो थक गई हम। थक गए बाटा तो हाँ। पता लगी जाए। बैठे बैठे जो तोरे लोगन के बहुत उई आवत बा। जवन ठट्ठ लगाए के मेहरारू तो लियाई बाटा है। ठीक बा, पता लग जाए। आज फाइनल हो जाए, अलगी अलगा हो जाए, चली। चलो ठीक बा। हाँ, बुलावा। हेलो, हेलो, हाँ, कहाँ बाटा हो हमार मालिक? पार्टी ही बोल। अरे फिर बोल ही आवा, जवन तोहरे जने भाई बाटन है, मेहरारू लियाई बाटन बम्बई से, उनका पता ही चल जाए। हम अलग, इनका, हम इनका समझाए दे अब इनका समझा दे, हमार चली वाली ना तोहरे साथे। और ना सही लागे, ना चली, हमरे मेहरारू के कुछ भी कहिए, तोहार मेहरारू देहाती, हमार मेहरारू परदेस के, तो फर्क नहीं है। अरे तोहार परदेस का ठाट जमावे आई बाटे? काहे ना जमाई? काहे ठाट जमाए? रुपया कमा कमा तोहरे लोगन के देहली है, आवाज जो ना, तोहार मेहरारू ना कर पास कुछ काम धाम। अरे हमार ना चली हको। का भी चले? ना चली। ना चले, फर्क हो क्या? फर्क कहला, अलगी अलगा हो गया, चली। तुरंत कहिया। पटनवारा कहला, हमार मेहरारू हम देख ले। तोहार मेहरारू हीरोइन आज का, का लागत तो का? अरे हीरोइन तोहरे लिए हुई है, हमरे लिए हुई हीरोइन है। अरे लड़की के गाना ये, हाँ। ये जवन है, रुपया कहीं साथ रहती रुपया। रुपया लेके सासू सुन लई है, का कहत है? का ना? उनके सुन ला, का कहत है, तोरे समझ में अरे, नदी के गोड़ो, हमारा मेहरारू बोला। हमारा मेहरारू गरियावत बताओ, गरिया रहे? अरे, गरियावत बाटे। ना, अब बहन गरियावत का, तोरे मुंह पे गरियावत का, हमार मेहरारू बतावा। वो ना गरियावत रहे, तू ना गरियावत रहे। हम का गरियावत रहे, नहीं गरियावत नहीं ना। अरे, का हम ना सुनित? हाँ? तो का सुना था? नहीं, यही लागे, हाँ? तू बस अरे, बोल जा रहा हूँ। हाँ? जमन है, आई अब बाटे चुप रहू, बहुत, बहुत सुने बहुत कुछ हो जाई। ए! ध्यान रख लिया, बहुत कुछ हो जाई, कल बात मारे लगे। अरे, चला, देख ले हम। छोड़, देख ले, कुछ ना। तू लम्बे हो जा। आगे कुछ ना, बोला सरपंच के हम यही लागे, हो जाई। बोला सरपंच। बिल्कुल। एक काम कर, प्रधान बुला लिया। प्रधान। हाँ, प्रधान बुलाओ तो। चलो प्रधान। प्रधान। पैसा कराए के मार सके रोज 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 किरकिर ना ठीक। प्रधान जी। हाँ, बोला। फोनवा कहे रहे कल।